तोहका ससुर नाती सीधा करे खेते जाए ना। का हियाँ बार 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 नाधे यहाँ? जात रहे बाबू, नहीं रोके ने, हम रुकित ना। हम ना रोके। हाँ। ए, तोहका रोकी है? ए, काहे बिना रोकी है तोहका, बताओ? अरे यार, रोके न, हम जानता गोड़ पर ना, भाग। तू भैया रोके का? हम ना रोके काका। अरे, नहीं, हट, बस, भाग। अरे, जा, ले, नहीं, गोड़वा ले। ठीक है, कहाँ हो आज तू निकली आउ घरे से? अइसन हमके चली गाँव में घूमे आई कुछ, बहुत दिन होइ गया रहा। हाँ, मौक तोहका देखे ढेर दिन होइ गया रहन है। और घरे हाल चाल सब ठीक ठाक बा? ठीक बा, नैहरो वैहरो गए रहू का? नहीं, नैहरे कहाँ जाए के टाइम बाटे, घर के काम से फुर्सत ना मिले। तू तो बहिनी तोरे आई के बाटिन देवरान बनाए खौतीन होइहैं। हाँ, ई बरे त जुटी यही बहरे काम करे में। बात हम अपने सोचत है तोरे बियाह कर दी, मगर वो करते ही ना बाटे। नाही, आराम है, खाना पीना ना बनो खुद के बहरे बहरे काम करी थे हम जान तो ले। एक जगह करे के पड़बे करे। कहा था ये? हाँ? अंतुक भर तुम लाव लाग बा, चलबू देखे ओके? हाँ बहिनी, देखे जाए का ना, हम साथे हेरती रहे, सोचत रहे के जाए, के जाए, तो कइयो दिन से देखात ना रहू, ना तुहिन से पुछवइयो रहे हम। वो असल में थोड़ा तबीयत खराब रहा ना, ये घर से बहरो ना निकलत रहे। हमरो मन कहत बा बहुत जाए के, मगर हमके केहू साथी ना मिलत रहा, तो याद आए कि हाँ, चली दीदी के लगे, उन्हीं जइहें। चला ठीक है, साथे मऊ हेरत रहे, चलबू ना, चलब, हैं? ठीक बा। हाँ। चलते फिर, हाँ, तोका फोन करके हम बतउबे अगर चला ठीक है, ठीक है। ये का करे यार, हम तो कबो अउबो नहीं करती। चली देखी पतोहिया से पूछी बताई। ए दुल्हन। का बाबू? ई बताओ का करे आ रही रंगीला? कुछ ना बाबू, आ रही पैसा मांगे। पैसा मांगे? हाँ। अरे तो दिहु ना पैसा उनका? नाही, हमरे हइये ना बा, कहाँ से उनका पैसा देब? अब आज बाद उनका पैसा देबो जिन करू, यो जान लो। ठीक है बाबू। हाँ, ना बहुत लड़ंकी मेहरारू है वो। ठीक है, ठीक है, ना दे। कहत ही? हाँ। रंगीला हरे दो तीन जनी जात हियाँ भरत मिलाप देखे हम जाई। अरे तू उनके जोगे चलबू? उनके सब आदत जानत हूँ ना, घूमे घूमे के चाही बस उनका। हाँ तो मेला लागा जइहे है, ये कौन हम घूमे के बात ये है? अरे तो का मतलब है भरत मिलाप देखे? उहे देखबू, उहे डीजे के और उहे जौन राम ओम शिव बना रहती, बताओ का देखबू? करवा चौथ होती है, हमका सामान खरीदे का, हम जाब, हम ना जाने। अरे तो ओस चलू खरीद लू ना हमरे सथवा। बहुत लिया के जात है, लिया के जाबे कहबे ऐसे 5-5, 10-10 रुपये वाला सामान ले ले, ले ना देता कुछ। अरे तो जैसे पैसवा रहे वही हिसाब से ना, जैसन कमाई बा वैसन खर्चा कीन जाए। हम कुछ ना जाए, हमका तू पैसा दे दा, हम अबकी जाब मेला देखे बस। उन्हन हर साल जाती, हमका एको साल जाए ना देते तू। अरे तो उनका आदत जानती है ना? कौन आदत जानती? का हमका सिखाए देंगे का? सिखाए ना रही, उसमें घूमे वाली मेहरारू है। फिर तू लिया के चला हमका। हम तो चला चली मान ला, लेकिन हमका मजा ना आया देखे में। हमका लिया चला, चला मेलो में कह दा, तू आप सड़क के किनारे बैठा रहा पे। मतलब हम वहाँ बैठे रहबा और उन्हों सुबह जाता हूँ उनके आदमी। अरे हम उनका थोड़ी गए रहे पूछे, उन्हें पूछे, पता लागत या जइहे होए। मतलब अब तू जाबू जरूर देखे, हैं? हाँ, हम जाबे जरूर। आज तोका सीखे के चली गई। कौन सिखवे के बात यह बतावत, हम खुदे साथ हेरत रहे हैं। अच्छा, साथ हेरत रहो, हमका बताओ ना है भौआ। अरे तो हमके केहू के साथ मिल जात तोहका बताई ना। बाबू से पूछे है? नाही, बाबू से का पूछी, पैसा तोहका देगा बाबू का? अरे पैसवा मान ला हम देब ना, तू ही रखे हो, इजाजत के लिए जरूरी है। अब भाई बाबू से हम पूछब तो बिगड़ जाइए, तू पूछ ले, हाँ। चला ठीक है, पूछ ले, तो अगर नहकार दिए तो ना जाए क्या? तू ही जिन नहकारा बस, तू अगर हामी भराओगे तो बाबू भर लेंगे, कुछ नहकार दिया ना जल्दी। अच्छा ये बताओ, तोरे दीदी हो रहे होती छोटके रे का? काहे का हो, यहीं तब जाए देबे का? अरे हम फिर चला चलब ना। नाही, तोका ना जाए बा। अइहे तो, लेकिन तोका ना जाए बा, हम जाब बस। अरे हमार सढ़ुआइन है का, हम उनके साथ ना देख सकित का? हाँ, सढ़ुआइन है बतावता, मतलब हमका लिया के ना जा सकता, सढ़ुआइन आवत या जाबे मेला देखे। चला ठीक है, चलते बाबू से पूछब, ओकरे बाद फिर बताओ तो का। चला ठीक है। हाँ। बताओ बा, कुहुमा कोई दाव कह रहे लग जाए भैंसी की डाल दे है, और जो ना भैंस भी बनी है, आदमी का तो हिंगा बांध दिशा, अरे भैंस, और जो ना लेसनो बाहर चला गया है। हम धान देखी, धान कटवाई, का करी, इनका सबे का कौनो काम नहीं है दोनों प्राणी का। अब एक 2 घंटा हम नेरी चली, खेत गोड़ के ऊपर से परा है, और सब कुछ करे इनका है। बरहा छोड़े के रहा, के पंप बिछावे के मारो हमार कीड़ा फटिंगा टहरत रहा है। बिना हमरे गए कौनो काम हो नहीं पावत इनका सबे के। थोर के बरबराए लागत, कहिहैं बाबू बहुत बरबरात है। कहाँ घूम के आवत यहाँ तू? अरे कतो करे बाबू, काहे इतना बरबरात है? अकेले क्यों है, यो ना तब हो। अरे यार, ये देख के बरबरात ही। मोर के लावे जाबू ना, अखिया निकल जाए तोहार। बाबू कहाँ रखे रहे, जौन सड़ गयो? वही बसवा टांगे रहे अंदर बा। तोहका कहे जान तो सही जगह रखा करा, तब तो रख देबे सड़ के। अरे तो जौन सामान लाई एक जगह धर दी, तो ये पड़ा रहा रखावत रहा है। तो केथा बिना तू सबे यहाँ? तोहार रखा चीज एमो रख दी तो बिगड़त है ना। अच्छा, मतलब हम जहाँ जौन सामान धर दी उठा धरा रहा है। चला बाबू, कौनो दिक्कत ना है ना, अबे एक महीना चले खाए में, ठीक है ना, तब तक नया लहसुन हो जी। काम चले, बोए वाला कैसे हो, बोए वाला कैसे हो? अच्छा, ये बोआ जाएगा? का दिखा दा तो का? बड़ा बड़ा लहसुन ला रहे, इतना बड़ा बड़ा देख ले यार, ये सब सरी है सारी। तोहरे दोनों जने एको पैसा जो ना तमीज ना हो कबो। तो का करी सड़ के बाबू, बतावा, पैसा तो ना लाए। अरे ले ले, हमार खोपड़ी पीटा। लावा पीट दे। अरे ससुर के नाती, ये सहूरा खा ले, ये सहूरा तोहरे। काहे मारा था आप? अरे नाश कइ देती है। गुस्सा में कहा दे, ले ले, हमार खोपड़ी पीटा। जा ले नहीं के। कहा थी बाबू? हाँ, कहा। ये लहसुनवा अबे एक आध हफ्ता बाद बोइए ना। एक हफ्ता बाद ना, का सुनावत है तो का खेत गोड़े के परा है। बिहाने परब खेत गोड़े का है। तो का बोए का लहसुन। बाबू हो। हाँ। कहत ही। हाँ, बतावा। जौन तोहर पतोहिया बा ना? हाँ, है तो। ओकर जाए के है, भरत मिलाव देखे लिया के। कहीं से बाबू से पूछ ले, तो चला जाए लिया कि ना? तोसी कही? हाँ। अरे बतावा, घर में हम हुए, वो हमसे का भी ना कही। अरे तो हम लिया के जाए, तू बुढ़ाई जा लिया के जाए। हम लिया जाए के नहीं कहा था। का? बिना हमारे आदेश से चली जाइए वही। वह तो पूछा था बाबू। कतौ जाए के होगी नहीं ना, बता देता ही। ओकरे बाद ना रुपया पैसा हम देब को पैसा, बता देता ही हम। अरे खेती में लगा कि तोहका दू जना के देई। ले ले पैसा, चला उड़ा। ए मेला हुआ बाजार। अरे तो बाबू, हम पैसो तोसे ना मांगत है, लिया के चला जाए कि ना? फिर हम रोकत है, गाड़ी फर्जी ना बोले। चलो ठीक है। मेला बाजार कतौ ना जाए क्या? ठीक है, ना जा। ना जा कह के। एकर नेरी डावा ना। तू का करे बिना है? हम आवत है ना, चलते खेतवा गोड़ दे ना। हाँ तो जा फिर। एकर नेरा फिर बढ़िया। अब खेतन जाए सीधा बता देता ही। एमे मुका तो नाचा ठीको न पड़े। जो रस्तवा ऐसे ऐसे मुड़ के गया, का सीधा कहाँ जा धनवा कौन के? अरे हमार कहे के मतलब रस्तवा की जाएगा, खेतवा में जाए डायरेक्ट। हाँ, खेतवा में जा। जो ना तो जाए काहे कि चला जाओ हमू। जबान लड़ाओ तो बहुत सख्ता पड़त तो का। कहो भाईवा। हाँ। कहाँ पेटा ओटा बांध के फरुआ ले जाता? अरे यार बाबू, नहीं जो ना, कहन जा लहसुन खेत बनवा भियान लहसुन बोवे के है। अच्छा, एक ही बात यार हमरे ना समझ में आवत। का हो? गरीब आदमी की पहचान और बड़वार आदमी की पहचान कैसे पता कीन यार? ए, तोका ये ना पता है? जैसे देखा, दुकान पे जैसे जात ही आदमी, जौन 10 के चार पुड़िया लेत ही, जैसे गोवा भा, पुकार भा, ये सब 10 के चार मिलत ना। वो जान ला सबसे गरीब आदमी है, क्योंकि 10 रुपया में चार ना खात ही। अच्छा। हाँ, और जौन वहाँ उनसे ऊपर, मतलब हल्का ऊपर, मीडियम में। अरे हाँ, मतलब ये मान ला 30 किलो वाले 35 किलो। हाँ। हाँ। वो 5 वाली पुड़िया खात ही, जैसे कमला, राजश्री, विमल, जौन 5 वाली पुड़िया होत है। वो ओका खात ही। और जौन थोड़ा अपर मिडिल है, मतलब बड़वार से थोड़ा गरीब, वो 5 के तुलसी और 5 के सिग्नेचर मिला के खात ही। अच्छा, 10 रुपया पुड़िया। हाँ, और जे सबसे बड़वार है, जैसे काला टाइट के चले वाले, वो रजनीगंधा तुलसी खात ही, 15 रुपये गुटखा। कहो? और का? एका मतलब यार हम बड़वार है यार। बड़वार नहीं। अरे रजनीगंधा तुलसी, समझा, मुहिम बा। पाई गयो बे का, ठीक है, ओके। अरे चला, पाए नहीं के, समझा? ना ससुरारी चला रहा है, विदाई पाए रहा है, कहे आज भौकाल मारिन ली एक दिन। अरे हाँ, तू वैसे बतावत आज जैसे हमरे पैसे ही नहीं बा। अच्छा, ये बतावा। का? तोहरे मैडम जात यहाँ भरत मिलाव देखे का? पता ना। ई का होता है? का होता है? कुछ ना बाबू, बतलात है और का होता? पूछा था तोरे मैडम भरत मिलाव देखे जात यहाँ। ना बाबू। मारा पगला जाए बे ससुर के नाती। खेतवा जात रहे हैं। देखा था खेतवा जात यहाँ। तो तू खड़ा करा के बतलात यहाँ कायदे से। तोहरे दवारी भरे का आवाज आई? अरे तू का करे पीछे पीछे हमरे जाना हुआ? ए काका। हाँ भैया। इनका हम बहुत कही थे। कि काम धाम करे जावा करा खेते बारी के, लेकिन ये कहन का करा, बाबू हमरे करबे करिहैं। हाँ, बाबू तो खाए खवइहैं, कमवइहैं कि चली जावा बतावे। तोहका ससुर नाती सीधा करे खेते जाए ना, तो का हियाँ बार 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 ना दे यहाँ। जात रहे बाबू, नहीं रोके न, हम रुकित ना। हम ना रोके। हाँ। ये तोहका रोकी है, ये काहे बिना रोकी है तोहका, बताओ। अरे यार, रोके न, हम फिर जानता, हम गोड़ब गाड़ब ना, हम भाग तू भैया रोके का? हम ना रोके काका। अरे, भाग, हट। बस, भाग। अरे, जा, ले, नहीं, गोड़वा ला, जा। जमाना होती है। गिरा के मारा, गिरा के मारा, गिरा, गिरा, गिरा। कहाँ जाती है? अच्छा होती है, सॉरी है। तो मारा ना करा करा, जब काम का मारन डाल दे बेटवा ही है। अरे जो बाप रे। हाँ, ये करे हो कि कमो का जन बताओ था। का बात ये का? हम तो करित कमो सब। अरे बाप रे, जबान ना लड़ाओ। कैसे कर दिया कमो तू? अरे तो यार, हमेशा मारत रही है यार, कोनो इज्जत ना हमार। मारा ना। खड़ा भाग जा। जा, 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 भाग जा, भाग जा। भाग जा, जल्दी जा। जा, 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 जा। मारा जिन करा के सामने कुछ ना करा। तो का ससुर अरे। क्यों? का हो जा? का हो जा? बुढ़ाई जा, बुढ़ाई जा। अरे तो का कहा दे जाबो? यार काका, हरदम मारा ना करा, जवान जही लड़का जानता है। अरे तो भैया, बाप की इज्जतो करे ना। इज्जत पानी करिहैं, जब मुड़वा बोझवा पड़े तो अपने करिहैं, जानता। अरे तो जय दिन है खा लेना, तो दाना भी न मरिहैं। ये सहूर तो ना।